महाराज की जय हो, महाराज की जय हो। जय हो, जय हो। महाराज। हाँ। अरे भैंसवा का होइगा, आज प्राण हरे चले के कि नहीं, भुलाइ गयो? अरे भैंसवा का बोले? अरे भैंसवा तो बैठ के चला जाई प्राण हरे। क्या का प्राण हरे जात हो? अरे मनइन के प्राण हरे के कि नहीं हरे के? हम भैंसवा वैसवा का जानी, हम जौन है मार तमाशा अब्बे तो झाई जी हो। जड़ाई जौन है तो बैठन है, यहाँ है, भैंसवा पूछत है, फलनवा धमकवा। भाग जाओ। ना। ला हमार टोपी हम चल गए। हाँ। अरे, यहाँ का कहीं हो दो रहे तो बलि चढ़ाई दिए। हाँ। है चुलबुली काकी, चुलबुली काकी, हमसे रिहर्सल और रिहर्सल ना हो पाई, समझो? जो कोनो नीक बात समझावे जाओ, काका कहें तो वे फूल जाते, समझो? समझो? अपन धरे अंगौछा, और हम यहाँ टोपी उपी छोला है ना, अपन लगाई टोपी, ए बड़की दीदी बन जाते जिनका। आई रे। का हो? का हो? हाँ। तो मने तब के यमराज बनी रे? अभी यमराज ना, यमराज जी हम नाहीं जानी थे, और तू भेजे रहो कि काका कहें जाओ जो है रिहर्सल कराओ, समझाओ। तब हम काका से कहा कि मने काका, भैंसवा का होइगा? बस कहीं ना, अब मार बैठा। अरे तो मने ई डायलॉग हमा कहा रहा रे कि भैंसवा का होइगा, यही तो बिगड़िया है। अरे तो यमराज जौन है, भैंसवा तो जात रहे प्राण हरे, और नहीं तो ये कलजुगवा में हेलीकॉप्टर से जइहैं, जहाज से जइहैं, मोदी वाले जहाज से जइहैं, यार। अरे तो मने अपने मन से जवन मन होई तो उनका जानिन होई है कि हम ही कहा था, यही तो बिगड़िया है। अरे अपने मन से डायलॉग यहाँ का जुआरत है सब वही में। तो यमराज भैंसा चलत रहे तो हम बताए दिन कि काका भैंसवा का होई? तो हुआँ भैंसा जब मन चाहवत तब भैंसा जौन है मिलत। अरे 3 दिन से भैंसा लाए हैं, बांधे खवाई थे, यही कहा रहा। फुरे फुर कह रहे। तब और का? ई तो मने मन चाहवत तब हुआँ जौन है डुप्लीकेट जौन है भैंसा बनाए के और सब ऐसे खड़ा कर दीन जात, तब हुआँ देखावा जात कि हियाँ तो भैंसा हेरे लागे रे। अरे तो हमें पहले बतइबे नहीं किए रहो, तो हम काका से हम पूछ बैठन कि मने भैंसवा का होइगा, बस कहीं हट, अबे मार बैठा। तो मने अपने मन से जब तो बखद्दर करी है, जब बखद्दर चारी ओर जब फैलाई है, तब क्या ना गई है और का होई? कही थे तो काहे डाहे हस रे, काहे डाहे हस? चुप! यार, हुआ देखो, का बताई? ई भैंसवा, ई खुद बाबा के भैंसा के रे, बाबा, बाबा, बाबा। आ, छितनी के बप्पा। हाँ? तो मने एका लल्लनवा के यहाँ कही थे, तोहार लोगन कर कचाई निपटाई हम जिंदगी भर। का हवा? फिर आ गई, ये भैंसवा, भैंसवा चिल्लात है। हाँ? अरे भैंसवा, भैंसवा चिल्लात है, ये फिर आ जात है। ये दादा कही थे तोय, मार डाला जाबे हरिया, हम आए ना कौनो मेर कहा रहन चिल्लाओ पूछी, साई तैयार होई रिहर्सलवा ना करे दी, ना करे दी, ना करे दी। अरे ऐसा है कि तुम्हें यमराज बनावा गा है प्रोग्राम। तो वह के रिहर्सल होत रहा तो कई लिए चाही नीक सूख कि हुआँ जाओ ऐसे हे करब। तब ये का कहत है? का कहत है? तो सही न कहत है, कहूँ जहाज चलिहो, चलिहो भैंसवा, लेकिन अब ओका हियाँ काहे चाही? ओका हियाँ काहे चाही? भैंसा लावा है बांधे खवावत। ए, खवावत है, का कहत है? खवाइत है। हाय दादा, हाय दादा, कही थे, ई भैंसिया बेच कर भैंसा ले आवा। अरे, ई तनिए लागत रहे, एक टाइम तो वहाँ के डाले, कहाँ भैंसियो के दिया हो, और लाई के रो बांधी सी है। वही तो चन्निया खाली है, कही थे का होई गए भैंसिया, और जौन है वो भैंसा लावा। अरे, ये बहुत चपरहा है, कहाँ बताई, हाँ, हम मार हिया, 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 हिया। भैंसा के डारे रे।